देख रे, पनीर वाले बिना लइ जाए एक चम्मच नमक और एक ठी रोटी, और बाकी सब बिना एक एक फाँकी अचार और आधी आधी रोटी या एक एक ठी जे ले। अरे भैया, ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा तो ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिए और कमेंट करना ना भूलिया। और सारे दोबारा खेते में पड़िस तो तहार सारे गोड़ काट लेब हम। हाँ भवा, काहे चिल्लात हा? तोहरे चंपा के भाई सब बैगन चल जावत है, का खाबू नेनुआ? अरे सब छोड़ा जाए दे। अरे कहा कहीं चला आज बहरे खाए आई। मतलब भीख मांग के? अरे नाही नाही, हमार मतलब है कि चला होटल वोटल में खाए आई। अरे बड़ा दिन बाद हो गया। का होई गे घरा वाला खनवा? चंपा कली बकरी खाई गे का? काहे होटल में खाबू? अरे तू समझत नाही यार, बहुत दिन हो गया है, आज खाना वाना बनवे के मन ना कहत है, इहे खात खात उबियाई गई। चला आज होटल में खाया हो जाए। नहीं नहीं, हमरे इतना पैसा ना है, हम होटल में ना खाए पाउब। अरे हुआँ बहुत महंग रहत है यार की। हमरे पास तो पैसा ना है, अगर तू रखे हुआ चला जाए, फिर नामू नामू खाए के आवा जाए की। अरे जौन चुराए चुराए रखे है, चलते नहीं। ए, हम कहाँ चुरा चुरा रखे, तू बताया वैसे। अरे देत रहे, कहाँ कब मांगत रहे, ना देत रहे। अरे चला। अरे नहीं नहीं, बहुत खर्चा होइए, मैं जाए का औकात नहीं कहत है। ए, चलते ज्यादा थोड़ी खर्चा किंगे। चला फिर, चला फिर, तैयार हुआ, फिर चला जाए। तो का फिर सबका न्योता दे दी कि आज चलता है होटल में खाना खियावे? हेलो बहिनिया, हाँ तो आज चल, आज चली जाए होटल में खाना खाए। तो जीजा लिया चलता है, जल्दी तैयार हो जाओ, चुन्नू मुन्नू के लिया ले। हेलो सुखे दुलहिन, अरे सुखे लिया के तू चली आवा, चले का होटल में खाना खाए, आज बनवारी लिया चलता है। हेलो चंपा, अरे जल्दी तैयार हो जाओ, चले का होटल में खाना खाए। हाँ हाँ। हाँ तो सर बताइए, आप लोग क्या लेंगे? फूफा हो, हम तो लेब डबल बर्गर। जीजा हो, हम तो लेब फ्राई राइस और दाल। मौसिया हो, हम तो लेब चाउमीन। बनवारी भैया हो, हम तो पनीर के सब्जी और तंदूरी रोटी लेब। भैया हो, मेरे को चाहिए एक प्लेट समोसा और उसे में गुलाब जामुन थोड़ा चाहिए। गुलाब जामुन से पहले वाला ऑर्डर के दिन रहन, पनीर और तंदूरी के। बनवारी भैया, हम दी रहे यार। का तुमका हम तंदूरी खियावत है। हाँ तो सर, ऑर्डर है। लावे से पहले जेब आपन गरम करे रहा। हम कहा त ना यही का सब लावे के। लाया तो आपन तू जाना। हाँ तो सर बताएं, क्या लाएं आप? हाँ बेटवा, बहन की आया लाइन पे। एकरे पनीर वाले बिना लइ जाए एक चम्मच नमक और एक ठी रोटी, और बाकी सब बिना एक एक फाँकी अचार और आधी आधी रोटी या एक एक ठी जे ले, सब कर लेत आवा। अरे हमार नकिया जिन कटावा, हमार बेइज्जतिया जिन करावा बुलाए के। अरे पहले बता दिन होते, न करी केहू का। हमसे पूछ के बुलाऊ है इनका सबका, के कहिस ही? के कहिस इनका सबका आवे का? बुलाए हा त आपन खियावा, हम तोहका खियावे आए, खात हो खा नहीं चला। अरे फूफा यार, मंगावा यार, काहे लेट करता हो? तो सारे पागल, पागल सारे, चुप सारे, ठीक है फूफा बे। सर क्या करें, यही लाएं? आवा, अगर कागज कलम लीन हो तो लिख दी, लेके आवा, जा जल्दी लेके आवा। रुका, रुका, तू ज्यादा ना, ऐसा सब ना लोग गया। तो मैम बताइए क्या लाएं? ये कह रहे हैं वो लाओ, आप कह रहे हैं ये लाओ। जे जौन कहा ओका ओका लेके आवा तू। ले तो क्या है, जे तोहका ऑर्डर दे उहे पैसा दे, हमरे लगे आया जिन की पैसा द्या। तो हम जौन कही ओका लेके आया, सब बिना जौन कहते हुए लेके चला आवा, शांति मगर हो तो नहीं चली। तू ओका ना लेके गया, ठीक है? हम जौन कहब ओका लेके गया। ऐसा करिए मैम, आप पहले सर को समझा दीजिए, उसके बाद बुलाना, हम जा रहे हैं, थोड़ा दूसरे कस्टमर बुला रहे हैं। हमारे पास इतना पैसा ना आया है, तू कान खोल के सुन ले, हम खिया ना पाउब, बता देता ही। का करे लिया के आया है? ना लिया के आए होते? का हम तोका कह रहे तू पूरा गांव बटोर ले? हम तो तोका अकेले लिया के रहे, तो ऐसे ही कहाँ घेर रहे हैं? यानी तू कुल मिलाए के ना मंगाऊ गया, हैं? हाँ, कुल मिलाए के हम ना मंगाऊ। ठीक है, हम जाते ही, हमका हेरे कोशिश जिन करे, ठीक है? जा, जा, होटल के भूत उतर गए, खुदे चली जाऊबू। साल अखत जाता, जा, जा अपने, अपने घरे की। अरे, ई तो हम पहले ही जानत रहे यार, बहुत चूहट है, कब्बो ना खियाए, पता ना कैसे न्योतवे पहुँच गया है। है तो भैया का बताइए, हम सोचे कि कैसे आज न्योता मिल गया हमका। अरे सही कहा क्या भैया, बहुत चूहट है।